का रे दखिनहा बहिनी, आज बजरिया म ढेर मछरी गिरी हैं। अरे जिज्जी, आज बुध बाजार हुए, यही के नाते बजरिया म ढेर मछरी गिरी हैं। दूर दूर से लोग आके खरीद के बजरिया के दिना लइके जाले। अरे ये जिज्जी, देख लियो कितनी बड़ी बड़ी रोहू मछरिया 3-3 किलो की। हमार मना कहत है जिज्जी, यही में से एक मछरिया लइ लेतिउ और लइ चल के बनौतिउ, हमरे तीनों जने के बड़ा फैलाहर रहत खाए में। हाँ माता जी, लइ लो मछरी, लइ लो। देखो लाइन लाग है, मनई राखे है कटावे खातिर माता जी। लइ लो, लइ लो, जल्दी से लइ लो। कई किलो दइ दी माता जी? 4-5 किलो दइ दी? हाय रे ददई, हाय रे बा, ई मोछड़वा दहिजरा के पूत केका माता जी कहत बाटे? सुन रे सुन, मोछड़वा दहिजरा के पूत, केका माता जी कहे है रे? बोल रे बोल, जल्दी बताओ, न तो ये यहाँ तोर मोछिया पकड़ के लटक के झलुआ झूलब। बता त कैसे कहे हम्मे माता जी रे दहिजरा का पूत? तोर खटिया निकरे, तोर अखिया दिदवा फूट गए बाटे। ये भरे जवानी में हम तोका माता जी नजर आइत है, दहिजरा का पूत। अरे बड़की जिज्जी, मरती दहिजरा का पूत का दुई हाथ खींच के। दहिजरा का पूत का हमरे सब माता जी नजर आइत है। का जनी का इनका माई दादा न सिखाए रहना है, दहिजरा का पूत ये मछरी बेचै। वो हमरे ही गाँव के बाजारी, मारो दहिजरा का पूत के दुई हाथ। अरे अच्छा, तो गलती होइगा चाची जी। हाय रे ददई, एका दहिजरा के पूत के हमरे लोग माता जी चाची जी नजर आवत है। अरे जिज्जी, वह जौन से मनइवा एकर मछरिया काटत, वह छोड़ के एकर मोछिया छोल दियो। दहिजरा के पूत, मारो इनके बरहो मंडनवा फूट जाए। ये माता जी चाची जी किहे हिन। बताओ, इतने अच्छे मूड में हमरे लोग आए रहन मछरी खरीदे, और दहिजरा के पूत माता जी बनाए दिहिन हमरे लोग के। अरे अच्छा, हमसे गलती होइगा, गलती होइगा, हमें माफ करो। लइ लो, अच्छा मछरिया लइ लो। अरे दहिजरू के पूत, अब तोहरे के यहाँ से मछरी लियब? दहिजरू के पूत, इनके आँखिया में बिलाय भय रहा, माता जी चाची जी कहे जात हैं। और दहिजरू के पूत, हम तो सुने हैं ते कमो तौला ले रही है, पता नहीं कैसे तोरे दुकान पे चली आन, पूरा मूड खराब होइ गए। चलो हो दखिनहा बहिनी, एकरे के यहाँ से मछरी नाहीं लेब। हाँ हो जिज्जी, यह देखो पनिया कितना गन्हाउर की है, बल लाल लाल। ये नाई बदली गन्हाउर मलिच्छा सुबहिया से यह पनिया लइके बैठा रहत है। अरे एकरे के यहाँ मछरी तो ले ही लायक नाहीं है। चलो हो जिज्जी, चलो। अरे कवन कहिस कि हम कम तौले था, लइ लो हमरे के यहाँ, लइ जाओ तू तौलवा के देख लियो। अब कहूँ कम ठहरी गए तो ये पूरी मछरी हम फ्री दइ दे, फ्री। नाहीं, नाहीं, बिल्कुल नाहीं। दहिजरू के पूत, तू ही लड़ो, तू ही से हमरे लोग मछरी खरीद के खाब। अरे लइ लियो, हमरे कितना सस्ता पूरे बजरिया मछरिया केउ दी नाहीं, सबई रुपया किलो हम दियत है रोहू मछरी तुम्हें। लइ लियो, लइ लियो, बात मानो ना तो पछताबू। ये दखिनहा सही कहत है, रोहू मछरी कहूँ 100 रुपया किलो नाहीं मिलत। लइ ले दहिजरा के पूते से ना, तो वहनिया पिछवा दुकाने पूछे रहन हम, वह कहत रहा 220 रुपया किलो। ये जिज्जी, लइ लो, लइ लो, दहिजरा के पूत लागत है झगड़ा बा भा, वही के नाते सबई रुपया किलो मछरिया दियत बा, लइ लो। इतना सस्ता और कहूँ मिलल नाहीं। लइ लो जिज्जी, चलो फ्राई कइके खावा जाई। तू 3 किलो लिहो जिज्जी। अच्छा लाओ, जब तै इतना कहत है तो लइ लियत है, लाओ एक मछरी तौल 2-3 किलो के रहा है। लेकिन एक बात जान लिहे, कम ना तौले। सुने ही कि ऐसे डड़िया चढ़ाई के तौल देले न कम होइ जाला मछरिया। अगर कम भय तो वही मछरिया लाके तोहरे मुड़वा अपना पटके तो कहियो का दहिजरा के पूत काव कहे रहन। नाहीं, नाहीं, रह जो, रह जो, ना लो तोहरे लोग मछरी। हम जान गए तोहरे लोग बड़ी झगड़ालू लागत हो बाबू। रह जो, रह जो, हमरे मछरी नाहीं बा, बिक्का खतम हो जाए हमार, जाओ, जाओ। तब दहिजरा के पूत कैसे कहे रहे रे तैं कि लइके तबे जाओ मछरिया, लइ लो, लइ लो। अरे जिज्जी, हरामी बड़ा होशियार बाई। वह डड़िया का देखो तू कह रही हो ना, जान गए तब तक ही है, नाहीं तो तुहा सस्ते में दइ देत और वजनवा कम तौल दियत। दहिजरा के पूते इन्हन बहुत होशियार हैं। हाँ, हाँ जिज्जी, इतना ऐंठ के बतुआत है ना लियो, चलो, चलो, दूसरे के यहाँ लइ लेन जाए, चलो।